लोधवा पे। हाँ, बन्हवा किनारवा। टायरवा पंचर होइ गया बाटे। हाँ, टायरवा पंचर होइ बाटे, उहे बनवावत है, अब आइत है 20 मिनट में। अरे कैसे हम विश्वास कइ ली, हाँ? कैसे हम विश्वास कइ ली कि तू 20 मिनट में अइबा दादा? माने कहिए से एक हफ्ता ले होइ जात है, रोज फोन कइ कइ के, हैं? फोन कइ कइ के, ठीक बा, आवत है, बिहान आइत है, परसों आइत है, 2 घंटा में आइत है, 4 घंटा में आइत है, ऐसे हमें चूतिया बनावत है का, हैं? माने हमें एक चूतिया बनाए वाली मिली है? अरे नाही चाची, आइ जाब, टेंशन ना लेव, आइ जाब, गाँव भर के जनाइ दियो। उहे तो टेंशनवा धइ के चापे बाटे, मने गउँवा भर के जनाइ आएन, सब धान निकाल निकाल रखे बाटे, ना अइबा दादा, हमार इज्जतिया आज मिट्टी मिल जाई है। हाँ, ट्रैक्टरहन के कउनो भरोसा नाई है। अरे टेंशन ना लेव चाची, बस अब हम आइ जाइत है 20 मिनट में, ठीक है? हाँ, आइब तो जरूर, चाहे रतिया होइ जाई। हम तो तोहरे ऊपर भरोसा कइ ना सकी, तो भगवाने जाने, आइ जा तब कही। अच्छा ठीक है, रखो ना, हम पंचरवा बनवाइ ली, तब आइत है। ठीक है, अगोरत है, ना आ जाइबा ना तो आज इज्जत पानी एक कइ दियब, मिट्टी मिलाइ दियब। सही हमारे जीजी, ट्रैक्टर हवे, डॉक्टर हवे, जवन कुल ई मजदूर हवे, बढ़इये, कुल दहिजरा के पुतवा यक्का कटघरी खुआली ने, जाने? ऐसे हमहू गोहरावत, गोहरावत, फोन करत करत, उहो दहिजरा के पुत के बस आही, आही, अब आइ जाब। फिर ना या फिर के अच्छा बिहान आ जाब, ऐसे करत करत हमार जीजी, हमार जीव गा कच्चा। गएन घनश्याम के यहाँ से दूसर नंबर लइके आएन, फोन मिला ना, आइस दादा तुरंत उ कुटाएन 20 बोरा। आ जब उ आए त हम कहेन कुटाए त लेहेन, जीजी इतना फोन करत, इतना फोन करत रहा, हम नाई उठाएन। कहेन दहिजरा के पूत तोहार फोन उठाइब, हाँ? हम चूतिया देखाई थे का? आ चलो दादा, कुछ खावा पिया जाए, मंगाए है, ठीक है? तब तक खाए पी ली, खाए पिए के जून बेरा भय बाटे। 3 तो बजी गए। हाँ, हमारे जीजी मंगा कौनो चुटुक का चटकारा लाई जा हमारे जीजी। बहुत दिन होइ गया जीजी, कुछ खाए पी नहीं गए। हाँ जीजी, हाँ। इतना इतना हमारे जीजी का करे मना मंगाई दिहू दादा, आज संझा के लिए खाना नहीं खा पाइब, आज हमारा हिस्सा खाना गुल है। अरे जीजी, गरमा गरम बात दादा, ठंडी में चाप हमारे जीजी, मजा आइगा, मजा है रे दादा। Thank you दीदी, thank you. अरे खाओ बहिनी खाओ, ऑनलाइन पेमेंट मंगाए अपने झिनकू के बप्पा से। खाए रहा, ठीक है। कितना स्वादिष्ट बा गरमा गरम, बाप रे बाप, मजा आइ गया, मजा। बहुत भूख लाग रहा जाने भगवान, बहुत भूख लाग रहा, मजा आइ गया। हमारे जीजी, और ठंडी में तो यह कुल चाहबे करी दादा, घाम में बैठ के कुछ बाजारे से मंगाई लो, समोसा, चाट, चाउमीन, मोमोज या ब्रेड पकौड़ा, हमारे जीजी खाए दादा। आलू के पराठा बनाइ ले घरे, गोभी के पराठा बनाइ ले, मूली के पराठा बनाइ ले, हमारे जीजी इकट्ठा बैठ के खाए एकदम पेट भर भर के जीजी। ठंडी भर कौनो प्रॉब्लम नाई होता, पेट वेट के कहूँ खेतहरी में नाई जाए के पड़ी। यह गर्मियों हमारे जीजी, गर्मियों में बहुत दुर्दशा हो जाता, कुछ भी खाए लियो तेलउस तो जीजी हो जीना मरना लाग जाता। लेकिन यह सैतिया दादा चाप के खाए लियो, गर्मी में कौन भरोसा, गर्मी में। हाँ हमारे जीजी, देखना यह सही कहती है। अरे राम हो, कितना सुन्नर सुन्नर है रे दादा, यह जो कहत हो कि प्लेट वाला कुल खाए, खाए, खाए। अच्छा खा ले दादा, ना तो कहूँ बुढ़िया आ जाए तो बवाल कर दी है। जरा जरा के खाओ, खब चाप गए। ई झिनकुआ ना जी कमाए रिंगटोन लगा दे बाटे फोनवा में, लागत वो ट्रैक्टरवा फोनवा करत है। Hello, hello. हाँ चाची, आवाज आए नाई पाइब हैं, और ट्रैक्टरवा नाई बना बाटे, और हमरे रिश्तेदार में एक दिन एक्सपायर होइ गए हैं, तो वहीं जात है, बिहान आए कूट देब चाची, प्रॉमिस कहत है। अब भाग दहिजरा के पुतवा। हाँ, सोची त गरियावे के ना पड़े, गरियावे के ना पड़े है। रोज, रोज, रोज के इहे हाल बाटा है। एक हफ्ता ले होइ जाता, दूसरा हफ्ता चालू है। ये दहिजरा के पुते रोज कहिया आ जावत है, 2 घंटा में आवत है, 4 घंटा में आवत है, 10 मिनट में आवत है, हैं? अबहिन इनके बीता नाई बाटे। हैं? अरे तोहरे सब धान कूटत है कि मुँह सब जद्दे बद्दे निकल जाई, बता देत है, हाँ। अरे का करी चाची, इतना टोपी ना पढ़ाई, हमरे सबका कमवे होए फराडीगिरी। हमरे साथे फराडीगिरी ना आए चली, ठीक है? तोहर फराडीगिरी ना निकाले ना आए तो भर जाए, वर आए जाए। जौने दिन आ जाबा ना, ना तोहरी इज्जतिया पनिया लूट लेहन तो कहा का कहत रही तोहर चाची। अच्छा ठीक है चाची, हम रखत है ना, बिहान आए जाब धनवा कूटे, 8 बजे आइब। अब भक दहिजरा के पूत, तोर कौन भरोसा रे, जब तक आए ना, जब हम 20 मिनट में आवत रहे हैं, यहाँ 30 मिनट होइ गए हैं, तू आए में चूतिया बनाए रख दे फोनवा, ना तब तोहरी इज्जतिया लूट लिए फोनवा में हल्का। अब हमारी जीजी आवत हैं धनवा कूटे। अब आठू लड़का बहिनी वैसे दहिजरा का पूत है, जो कहत ओकर एक कर, ओकर महतारी बहिन एक कह दी, हाँ। कहत रहा 20 मिनट में आवत ही, पंचर बनवावत है, और दहिजरा का पूत है, कहत हैं कि हमारे रिश्तेदार में क्या एक्सपायर हो गए बाटे। हैं? जात है देखा, बिहान आइब 8 बजे कूटब, कहना दहिजरा पूत, ना तोहर भद्रा उतारेन तो कहो का मटकी कहत रही। यही मैंने हमारे जिज्जी, अनहन ट्रैक्टरहवे दहिजरा पुतवा ऐसे होती ना। अच्छा कौनो बात नहीं है, चला खाए पी लिया। हाँ, बिहान होवे दे सुबेर तब बताइत है। अरे बतवा लिए सतना हमारे बरडवा ठंड हो गया, दहिजरा का पुतवा का नाता है, वो नहीं करे, हमारे व्यर्थ करवा देता है। अति उत्तम, बहुत मस्त बढ़िया ललकी देखना, आहा। हो देखा लोला लाल का नानी कहे, हुआँ भैंस बान्हे जून होइ गा बाटे, यहाँ तीन भैंस हौदी पे लाग हई हैं, हौदी पे लाग हई हैं। लोला लाल का नानी लिया गए, वाह वाह, पैसा फिरात भए बाटे भतारन का, जवन खियावत है न, रह जाओ, आज फोन करके उनका सबके इज्जतिया हम बनाए दियब। हाँ? अरे दादा रे बप्पा रे बप्पा, जिन नरक भए। अरे दादा रे बप्पा, ई पकड़ी गए रे ललकी देखनहिया। अब कवन दुर्गतिया करी बुढ़ंची रे दादा, ई का करी, का करी, टोनहिनिया टोना दे दी। काहे मुँह पाइल हुलवा लाल का नानी लिवा, काहे? काहे 12 हाथ का मुँह पाइल हुआ? चापा, चापा तू नाई, हौदी पे लाग हो। अरे तोहरे सब भैंस बनी है, मने हुआ भैंस सुखात या चिल्लात या, इनके सबके काने में आवाज नाई जात है। हियाँ का थरिया बरर पकौड़ा चाह लइके चापत है, अरे बुढ़िया का पूछी, बुढ़िया के पूछी कि बुढ़िया खाए मन कहत है कि नाई खाए मन कहत है। ऐसन बात है ना बूढ़ा कि अब मंगाए ले रहन तो खाए लेत है, अब तोहरो खातिर मंगाए दे बूढ़ा, जवन कहबू तवन। अब खाए तो भैंसिया बान्हित है और देर होत तो तुही बांध दे बूढ़ा। ठीक है, जा जा बूढ़ा, अब आवत है हमरे सब।